बहिर वहिर हो का तू? इतनी देर से बक्कित जाइते है कि तुहूँ थोड़ा तूड़ लेव, चली घरे, लेकिन सुनाए तो पड़त नहीं ना तोहरे। सबसे पहले तू ई बताओ कि ताखा पे 3500 रुपया रखा रहा, ओका काहे हटाई हो तू? हमें ई बताओ महाराज, कौन काम रहा तुम्हें 35 रुपया के, जौन जांच पड़ताल करत हो? अब हम तुमका हिसाब देबे? तू बड़की माई बनी हो, तू हमें ऊपर है गया हुआ, बताओ। हाथी नहीं के, जतना कुछ ना बोला, उतना ये हरदम मूड़े चढ़ी रहत हैं। हई जो गटऊ, अगर हम एक्को हाथ धई दिया ना, तो चार मनई गाँव से अइहैं और तुहें उठा के ले जइहैं। और भूला आपन, उठा के ले जइहैं, नहीं या डंडा से लगाई बताओ दुई सोटा। आए हैं बड़े। अरे बहिनी, तू कब आयु? अरे काकी, जब तू गड़बड़ दादा का धमकी देत रहू, तबे हम आई हन। चलित है हम काकी, लड़ो दोनों परानी। अरे जाओ ना, रुको। दुई ठू हमका हमरे खेते मा काकर मिली बाय और हमरे बनी बाय गैस और वही का खाते नहीं, तो ले तू ले जाओ, खाए लिहो। अरे काकी, नहीं रखते हो, गैस ठीक हो जाए तो खाए लिहो। अरे बच्ची, लेव पकड़ो तुहूँ। अच्छा ठीक है काकी, जब तू जबरदस्ती देती हो तो ले जाए दिया है। हाँ बच्ची, खाए लिहो आए। ठीक। का भाई टुकुर टुकुर निहारत हो, उठा नहीं सकत होई का? चलबो अब? बिना हमरे हाथ लगाए कहूँ काम होत नहीं है। सवेरे सवेरे पता नहीं कहाँ ये चली गई हैं। अरे चुनवा मम्मी, ओ चुनवा मम्मी, पता नहीं कहाँ घोंडा मारत हैं। बिना हमरे करे कुछ होए नहीं है घर मा। जरा सा मुँह खोल दियो, बस नैहरे तक मैटर पहुँच जाए कि हमें मारिन है। चुनुआ मम्मी। हे देवी जी, हे, कहाँ, कहाँ आए घुमंडा मारत हो? हम घर से कहूँ भी निकल जाई, तोरे लेखा मा घुमंडे आवत है। ओहो देवी जी, जब घरा से 2-2 घंटा गायब रहबू तो मन मा शंका ना होए कहाँ चली गई मेहररुआ? आखिर हम यही बता गया तुम काहे हेरी? कई जनक पूछा रोड पे। ले तोहरे मोटका काकी ककरी दिहिन है, खाए का खाओ, नहीं तो फेंक दो। तो यस कहो ना, देखत कैसे ऐंठी है? अरे तोहरे अलावा पूरा गौना हमें मोहात है। जे मोहाए तो दे। और सुनो, हेलो। अब का है? मूड ना खराब किया करो हमार ज्यादा। बोलबो अब? अब कहा के मतलब तोहरे आगे हम बोल पाइत है? काकी देहे हैं काकरी, थोड़ा सा नमक ले आओ, चक्कू ले आओ, काट के खवाओ। अच्छा। अरे ले आओ, हम छील के खा लिए महारानी, ले आओ बस तू। लाई दिया। पता नहीं कौन अस्पताल में डिलीवरी भय है। हुआँ के दाई गिजार बहुत कायदे से निकारे बाय कि बोल दिए तो लील गा पूरे सिवाने के भाग जाए। लो नमक। अच्छा, एक बात कही। कहो। गुस्सा हो ना भाई, हर बात में तो ऐसी रात, पता नहीं कस के, पता नहीं कौन पंडित हमार तोहार कुंडली देखिस है कि हरदम बनबे नहीं करत। हम ही कहा कि थोड़ा सा अगर काला नमक हुए तो ले होती, बढ़िया मन नमको में डार के अगर खावा जाए तो थोड़ा अच्छा लागी। लाई दिया है। अरे बर्रो एस केस खाए रहत कि हरदम एके दिमकवा चढ़ा रहत है। कब मुँहो बंद रहत कि नहीं, जतनी देर आँख एके बंद रहे, सोए उतनी देर मुँह बंद रहे। अरे हम कहा चकुइया हंसिया हो कुछ ले आयो। ल्यो। बैठो, अच्छा अगर मूड सही हुए तो। हम ई कहेन ना, अगर जीरा हुआ थोड़ा सा, ई मिला के एकदम पीस देती हूँ ना, तो बहुत आनंद आ जात। गुस्साओ ना, कहा के मतलब स्वाद में अंतर आ जात। जीरा हो, काला नमक, नमक बढ़िया सादा, छील के बढ़िया बोर के खाओ, खीरा कांकर, वाह, गजब का स्वाद। पुराने दिन याद आवे लागत है। काकर है, नमक है, जीरो पीस दी। इससे अच्छा दही माठा के व्यवस्था कइ लो कहूँ से, रायते बनाए दी। अब तू गुस्साती है। अरे गुस्साइत नहीं ना, जब देखो तब गुस्साती हो, गुस्साती हो। अच्छा, अच्छा, मुँह बंद किए रहो, लाल पियर ना हो। नीको बतिया कहो तो इनका खराब लाग जात किंचे भरे में। लोग बनियारा ले ले हैं। चेहरा देखो लाल होइगा गुस्सा के मारे। अरे जब हम नीक नीक कहित है कि दही माठा के व्यवस्था कइ लो, रायता बनाई, तो ओमे गुस्सात कहाँ है हम? आ रहा है दूर भाई, हमसे सही ना जाए। कहा कि मतलब कि हम वो हमार दिल इतना पत्थर के ना है ना, तोहार चेहरा देख के एकदम देख हमार मुँह, देखो हमार मुँह, कहाँ गुस्सान हम? देखो गुस्सान हन हम। देख इधर। नहीं, नहीं। देखबो। नहीं गुस्साई हो देवी जी, तोरे गोड़िया गिरी तो भाई, तू नहीं गुस्साई हो। यही था इतनी देर से कि नहीं गुस्सान हन, नहीं गुस्सान, समझ में नहीं आवत है। हाँ, समझ गए, समझ गए, तू ना गुस्सानी हो, तोहर मुँह ऐसे बात। का करी जौन तुका पता लगे कि हम गुस्सान नहीं हन? हाँ, हाँ, तू नहीं गुस्सान हो दादी। हमसे ऊँची आवाज में बात ना करो दादी, हम हार्ट के पेशेंट हन। अरे महाराज, हम का करी कि तुका पता लगे कि हम गुस्सान नहीं हन? नहीं, नहीं, नहीं गुस्सान हो, तू गुस्सान ना हो। नहीं, हम का करी? नहीं, नहीं, कुछ ना करो, तो मान गए नहीं गुस्सा। नहीं, तो बताओ हम का करी? अच्छा सुनो, अच्छा सुनो, अगर नहीं गुस्सान हो तो दही मठवा के व्यवस्था तुहिन कइ दियो, रइतवा बनि जाए तो दही देख लियो कहूँ टोला मोहल्ला मा। ठीक है। जाए थे मोटका काकी खुआ। हे भगवान, पता नहीं कौन पंडित बिया बिचारी से यार, कि साला रोज आए दिन झगड़े हुआ करत है। कतना मैनेज करी मेहरारू से यार। तेरे मस्त काकी। ओ काकी। पता नहीं कहाँ गई। काकी। अरे हमसे ही बता दियो भाई, ऐसी कौन चीज है जो तोहरे काकी के लगे है, हमरे ना है? अरे काका, काकी हैं? का भा काका? काकी तो सुबह मरी गईन बहिनी, ना जानी है। लेकिन अब जाने रहो, हम 7 साल के कुआरा है ना, अब कौनो मदद के जरूरत होए तो हम रात 12 बजे हाजिर हन। अरे काका, माठा मांगे आई रहन है। हम माठा है, कौन वाला चाही? मतलब? अरे, कहे के मतलब ई है हमार कि गाय के चाही या भैंसी के चाही। देखो, गाय के माठा जौन होत है, बहुत पतला होत है, शुद्ध होत है और शरीर हमेशा फिट रखत है। और भैंस वाला जौन माठा होत है, ओसे मने देखो, हमरे मेहरारू नहीं हो जात है। अच्छा, अब हम मर गईन। अरे काका, कौनो दे दो, गाहिन के दे दो। अच्छा, गाय वाला। का बा बहुरिया? कौन काम है? अरे काकी, तू जिंदा हो? हैं? मतलब? काका कहिन तू मर गई हो। तोहे सुना पड़ा कि मर गईन? हम तो कहन घर गईन, घर। ये काम कर, तू दोनों जन बात करो, हम आइत हैं, ठीक है? और जाओ ना बिना हमसे मिले। हाँ। आए। हाँ बच्ची, तू बताओ, तुम्हें कौन काम रहा? अरे काकी, माठा चाही रहा। माठा? अरे बच्ची, तू किंचित देर कइ दिहो, अबहीं अबहीं हम सगरो माठा पी गएन, अब माठा नहीं ना हमरे खियाँ। अरे भाई, काका तो कहिन कि है। उनका का पता, पिया हम हन कि वै? तो नहीं ना है काकी? नाही बच्ची, काहे, का करबो? रायता बनावे का रहा काकी। रायता? देखो दुलहिन, एक बात कहब, बुरा न मान्यो। अगर तुहें रोजे माठा और रायता खाए का होए ना, तो एक ठो चौवा राख लियो, गली गली भीख मांगे से अच्छे नहीं। देखो काकी, ताना ना मारो, मठवा देबू कि ना देबू, साफ बताओ। अरे भाई, जब रखेन नहीं ना, तो कहाँ से दी? तू तो एकदम गलेन पड़ गई हो। हैं। ठीक है काकी, चलित है फिर हम। माठा चाही, गाय भैंस राखें तो इनका पता चले। उसका भी बड़ा नाम है। अरे थोड़ा पानी तो चढ़ा दो। हैजा कटऊ, चौवा नहीं लाया उठो, गली गली हम माठा मांगित है। गए रहन मोटका काकी खों, सुनाइन हमका चार बात। अच्छा, गुस्साओ ना, गुस्साओ ना। हमार कौन गलती बाटे? अच्छा, तोहार गलती नहीं ना? हैजा कटऊ, तुहिन तो लहरका लगाए हो कि रायता बने, रायता बने। ना तू कहते हो, ना हम काकी खों जाइतन, ना उनके द्वारे हम बेइज्जत होइतन। अच्छा, रहते हो, गुस्साओ ना, गुस्साओ ना देवी जी, ना बने रायतवा। अब कस के ना बने, हैं? कहीं कस के ना बने? अब गुस्साओ ना। जौन तू कहबो वही बने, जौन तू कहबो ना बने। एक बात सुन लो, भैंस ले आओ, चाहे घर बेचो, चाहे दुआर बेचो, चाहे जमीन बेचो, भैंस ले आओ, रायता बने, नट्टी ले खाए के जइबे, उनके द्वारे हम उल्टी करबे। हाँ, ठीक बा, हम लेबे, लेबे, लेकिन गुस्सा ना करो, हम हार्ट के पेशेंट है, ये वैसे निकल लेबे तो दिक्कत हो जाए। अरे दादा, का सबही पढ़ाई लिखाई दियो हमरे मेहरारू का, भाई गए हुआ गरमान बा हमरे ऊपर। का भाई? हाँ, बहुत जरूरी काम रहा तुमसे। बात एकदम इज्जत पे आई भाई, बताओ भैंसे बेचबो? देखो भैया, हमार मेहरारू हमरे कहे सुने में नाई बाटे, वही से पूछो। अरे दादा, मेहरारू के बात नहीं करत हन, एक्के ठोरे हम थक गए हन एकदम। हाँ। हम मेहरारू नहीं, भैंस के बात करी थन। तो जौन है कोनो बात ओकरे दिल पे लाग के बाय, कहे चाहे खेत बिकाए, चाहे घर बिकाए, चाहे लोन लियो, चाहे अपने आप का बेच दियो, हाँ। लेकिन अब भैंस आवे के चाही। अब देखो भैया, हमरे पास तो है नहीं बेचे के ताई, तू चला चल निर्मोही छन, ओकरे सारे कई भैंस बाटे, और भूसा कम बाटे, हो सकत हटावे। सही है। खाए लियो जैसे है, हटाए दिया बगैर ज्यादा करबू तो, या तो शांति। दादा, ई बताओ कि कोनो जानवर बेचत हो? हाँ, बिकत तो बा भैया। हाँ, कौन आटे? पहले ये बताओ, गाय लेबो कि भैंस? भैंस, भैंस, भैंस लेब। हाँ, तो भैया, इमा से पसंद कर लो, जौन तुम्हें समझ पड़े, तौन ले लो। हाँ, ये एक बताओ। ई का है 85,000। 85,000? हाँ। का बा? 85,000 तो नहीं ना दादा, काहे के मतलब घरे में जात बा, कुछ कम बेसी लगाओ। अरे का सोचत हा भैया, ये इतनी शुद्ध भैंस है ना कि जहाँ खड़िया तो खड़ी रहत है। यही मारे आज 40 साल उम्र होइ गए, बियाह नहीं करेन। अच्छा, कै लीटर दूधवा दिया दादा? अरे अभी गाभिन कहाँ बा भैया, वही तो लाग आन के जल्दी गाभिन हुए। देखो दादा, इज्जत के बात बा, मेहरारू हमार है थोड़ा गुस्सैल। कहा के मतलब केहू के बात ओकरे दिल पे लाग गए बा और चैलेंज दे देहे बा कि हम भैंस जब तक लउबे ना, तब तक रैतवा हम खाबे ना। वही रैतवा के लेके बवाल विवाद भवा बाई। तो कौनो हमें दियो जौन या तो लागत होए या तो नुकसान होए। बस वाह भैया, फिर कही यहाँ गाभिन बा, बस एक आध महीना में बच्चा दे दे। अच्छा, तो ओके कितना मांगत है दादा? ओके तो भैया देखो, आपस के बात बा दादा, कहा के मतलब कि जैसे कहूँ गैर में नहीं दिए था। चलो, 1 लाख के बात यह है, तू 99,000 दे दो आपस में। 1 लाख के हो भैंसिया? हई करिकी? तो? अरे, एक तो करिया, ऊपर से इतना रेट। उज्जर भैंस कहाँ देखे हो? तुम्हें भैया लिए कोई लियो, गाँव देश के माने वो लास्ट ऑप्शन बताए था, 90,000 दे दियो, ले जाओ। ये एक महीने बाद बच्चा दे दे। अच्छा। खाओ जितना रहे तो खाओ। अच्छा, ठीक है दादा, आइत है, आइत है। खाओ दोस्तों भाई, खाओ। मेरी झोपड़ी के भाग आज खुल जाएगी, भैंस आएगी, भैंस अरे कहाँ, आएगी, कहाँ गए हो? भैंस आएगी। का हुआ? ये का हुआ है? अरे फूल तोड़ी दिया, भैंस आवत है ना। भैंस अबहीं नहीं आवत बा, एक ठी देख के आवा हन। हाँ, निर्मोही चाचा खिया जौन है एक ठी बाटे, वो काहे के मतलब 1.5 लाख के बाटे, 90,000 के दियत हैं। तो एक दाएं देख लियो चल के, और तुहूँ पसंद होए, कहा के मतलब जो गुस्सा से, तोरे गुस्सा से बड़ी बड़ी डर लागत है। एक दाएं चल के देख लियो, तू हाँ कह दियो तब भाई हम लाओ। चल का पड़ी है। हाँ, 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 चलो एक दाएं देख लियो तो। ठीक, चलो। ओ, देखो, या इनके पास है कई भैंस है, गौशाला खोले हैं, या ई वाली के मांगत है 90,000 पे तय भाव बाटे। और कहे के मतलब, या हटो यार, या ई वाली जौन बाटे, एका 85,000 पता है बाय। और ये भाई लागत नहीं, ई जौन है, एक महीना बाद बच्चा दे। हाँ, तो दूध दही होइ जाए। अरे, का ले आए हो भौजी? अरे, उ भैंसिया यही है। जय राम दादा। जय राम। या यही भैंसिया आटे भैया, 90,000 के पटरियान बाय और 1 लाख मांगत है। कहे के मतलब, तो हम कहन मलकिन का दिखाए दी, जौन ले लीन जाए। कौन पसंद आई भौजी? भैया, हमें उ भैंस चाही जौन दही देत होए। अरे भौजी, दही कौन भैंस दियत है? दही नहीं दियत कौनो भैंस। दही नहीं देत है? तो भैया, हमें उ भैंस दो जौन माठा देत होए। रैतुआ बनौबे है, उहे ता जिद्दियान है ने। अरे भौजी, दूध दियत है भैंस, ओकरे बाद दही माठा बनत है। हाँ। अब जौन पसंद होए ले लियो। वैसे भैंस राखब भौजी आजकल आसान नहीं बाटे। हम राखे रहन है, हमें बेचे के पड़ गया। ई का है? अब का बताई भौजी, समझ लियो भैंस के साथे भैंसे बने के पड़त है, और जौन तू बन ना पउबू। चाहे ठंडी होए, चाहे गर्मी होए, चाहे जाड़ा होए, चाहे बरसात होए, मेढ़े मेढ़े गन्ना वन्ना में जाए घास काट के लावे के पड़त है। लइहैं, लइहैं। अब पता लगा घास काट रहे बगले हगा बा, जान बा, तब्बो काट के लावे के पड़त है। कौनो दिक्कत नहीं ना। अब पानी बरसत रहे, गोबर उठाओ भगवान, कहूँ अगर भैंस के पता लाग पेट झरत बा, गील गील गोबर रहे, केतनो साबुन से हाथ धो लेकिन गंद जात नहीं। हाँ, कौनो दिक्कत नहीं ना। अरे ठीक है, कहे के मतलब ई कि आसान नहीं ना भौजी भैंस राखब। कोई छुई लो माथा पर, देखो कौन मारे। हाँ, तू समझाओ। हमरे मलकिन का कोयर डारे गइन, मार दीन, जा खोए के परी। हाँ। हाँ, एक पसली पर के टूट गए। उनका इलाज करान, फिर भैया हम कहन हमरे बस के ना है भैंस गाय राखब, हम गएन बेच दिहन, छुट्टी पाएन अब। अच्छा, तो फिर ना लेबो का? अब भैया हम मोल खा लेब, ठीक बा, लेकिन गाय भैंस ना रखब। तो भैया ई बताओ, दही और माठा एको भैंस नहीं देत है? अरे भौजी, दूध दियत है, ओके दही माठा बनत है। तो फिर कौन फायदा भैंस रखे, जब जौन चीज हमका चाही उ मिलबे ना करे? नहीं, फायदा है भैया, जे कई पावे ओकरे ताईं फायदा है। अब तू शहर के मनई, तू से कहाँ होइ पाई सब, एकरे मारे हम बताई था। और बिना फायदे के मनई राखे भाई, या 8-10 ठू राखे बिना फायदे के, महीने में 50,000 छापत है यही से। अच्छा। लेकिन करे के बूत होए तब लिहू, एका हम कहा थन बस। हाँ, और समझ ले दोनों परानी अपन। हाँ, हाँ, तो ठीक है फिर। हाँ, तय आए, तय आए सौदा। तो चलो, हे दादा, आओ, ये पगहा खोलो फिर। चलो, हम पगहा पकड़ ली थन, पीछे फिर छुटकुनी ले हाँका करो, लेकिन निकल चला जाए। तय नहीं ना। का भा? बताओ, इतनी मेहनत करे के पड़े, बारिश हुआ करे, जइबे हम घास काटे, या इनके मेहरारू का मार दीस, पसली टूट गए। अच्छा, अच्छा, गुस्सा हो ना, गुस्सा हो ना, कहे के मतलब कि अरे, हम गुस्साइत नहीं ना, हम बताई दिया है। हमों के मार वार दे तो रहे दो। तुहूँ केहू मारे? अच्छा, गुस्सा हो ना, गुस्सा हो ना, गुस्सा हो ना, कहे के मतलब भैया बहुत गुस्सा ही नहीं है, इनके गुस्सा इनके नकुने पर रहत है। का चाहत हो तू आखिर में, बताओ। तू करबो? हम तो ना करबे। अब हम कहाँ कह पाउब, हमरे डॉक्टर बताए हैं कि बहुत कमजोरी है, 6 पॉइंट खून है, या चलित है तो हमरे झांवर आवत है। भैया तुहिन बताओ, कहे के मतलब कि ये डॉक्टर हमें मना करे हैं। अच्छा, तोरा कमजोरी है? बहुत ज्यादा एकदम, रात में मैं नहीं दिखाई पड़त एकदम। और जौन हुआँ कूद कूद मैचवा खेलत हो? वही तो कमजोरिया आइ गए सब भैया। कहे के मतलब, अच्छा, गुस्सा हो ना, गुस्सा हो ना भैया, गुस्सा इनके नकुने पे गुस्सा एकदम अटका रहा था कूद के। का चाहत हो तू आखिर बताओ, हमें ना ले चली? नहीं, ना ले चलो। और रैतुआ ना खाबू? पूछो, एको भैंस रायता देत है? हमरे कमजोरी बा भैया, चली तो चक्कर आवत है, झांवर आवत है। डॉक्टर हमसे बताए हैं कौनो मेहरारू से बात ना कियो एक महीना तक का। नमस्ते। ये तो जैसे पिए हुए हो। नहीं, गुस्सा हो ना, गुस्सा हो ना, चलो। अरे हैजा कटाऊ, धीरे चलो, मुँह पिछुआई थी है। यही मारे कुछ बोले तो कहा गुस्सा थन, गुस्सा थन। चलबो धीरे कि ना चलबो? अरे का हो बहिनी, लिहेउ भैंसिया? नहीं, तू भैंस के साथे भैंस बनो, हमका भैंस नहीं बने का है। ये लो। हाँ, तो दूध दही हमइन खावे, तुहें नसीब ना होए। धीरे चलबो तू।